तू बाबा किए हुआ जौन बाटे, बताए दे जौन बाटे। अबहिन कलिहाँ बाबा के देखाए के लायन है जौन बाटे, और तू कहे रहू बाबा कि जौन बाटे तोका हम एक हफ्ता के समय दियत हई, लेकिन जौन बा तू फिर से आइ गऊ। बताओ महाराज, तू के हुआ? हम दुर्गा होई रे, दुर्गा होई, हम दुर्गा होई। हम्मे चौका में बैठाए तो काहे अलगे नाहीं बैठाए रे, काहे एक्के में बैठाए? हम लइ लेब काल मिलाक। हाँ, हम दुर्गा होई रे, दुर्गा होई। अरे तो हम्मे काहे नानू चमरिया के बीच में बैठाए रे, काहे बैठाए? अरे तोहन के जान लेब जान, नहीं तो का अलगे कर रे, अलगे कर। हम दुर्गा होई, एक आदमी के लइके जाब। अरे झिनकुआ के माई, तोका का होई गे? मने अच्छा खासा मने बैठ के खटियो बतुआत रहन, और तोका का होई गे ददई एक मिनटवा में? आखिर ते हम्मे नाई चीन्हत है, हम झिनकुआ के बप्पा हुई रे। कौन झिनकू के बप्पा रे? ते कौन हो रे? कौन झिनकू के बप्पा हुए? हम ना जान झिनकू के बप्पा का है, ते कौन हो रे? हमें जान चाही रे, कौन झिनकू के बप्पा हो, बता रे, ते कौन हुए? हम ना जानत रे। महाराज, तू सानित होइ जा, यही लागे हम जौन बाटे तुहन लइके चलत हई बाबा के यहाँ जौन बाटे। कलुआ रे, ये कलुआ, कहाँ है? जल्दी आओ। का कहत रे, का कहत है? बाबा के लगे लिया चलबे। अरे हमसे बड़ा कौन बाबा हो रे? हमसे बड़ा कौन बाबा हो दुनिया में? अरे बड़के बप्पा, बड़की अम्मा का है ये? हाँ दादा, बड़की अम्मा का है ये रे? मोरी मैया, मोरे बड़की अम्मा के बररवा काहे चुड़ैल खानी बनी है बड़के बप्पा हो? अरे दुष्ट बालक, मेरे को साथ मजाक करता है? अब मेरे तेरे को भस्म कर देगा रे, भस्म कर देगा, तेरे को जान ले लेगा। दुष्ट बालक, मेरे को साथ मजाक करता है। अरे हमार कल्लू बेटा, कैसो बाबा के लगा लइके चला जौन बा बड़की माई के जौन बाटे, नाहीं त हमार जनवा नाहीं बची। अरे हमार लाला। धई धई के मैया, धई धई के ना, चली आवा तू हमरे भवनवा, धई धई के ना। धई धई के मैया, धई धई के ना, चला घूमे आई कप्तानगंज के बजरिया, धई धई के ना। हाँ महाराज, बताओ तू के हवा जौन बा, कैसे आया है? इनके आदमी कहाँ है इन्हो? ई काव बाबा, इहे बगलिया तो बैठा है। तो तू पूछा ना कि आखिर कैसे काव है? हाँ महाराज, तू के हुआ बताओ? इतना मनई हईन और सबके बीच में तुहें जौन बा सही सही बताओ बाबा, तू कैसे आए हो, तू के हुआ? हाँ बड़की माई, बता तू के हुआ दादा, के हुआ? अरे हम दुर्गा होई रे, दुर्गा होई, दुर्गा होई। हमें कीर्तन चाही रे, कीर्तन चाही, हमें कीर्तन चाही, ना तोहन के जान ले लिया, हमें कीर्तन चाही तो चाही रे। हाँ? मने बाबा तू कै दाईं कीर्तन लेबा बहिन, बताओ, परसों जौन बा कीर्तन करायन है, और ओकरे बादो जौन बा तू मानत ना है बाबा। अरे जब ते कीर्तनिया कराए तो काहे हमें एक्के चौका में बैठाए दे रे? काहे कुल देवी देवता संगरिया बैठाए दे? काहे नहीं हमें अलगे कहे रे? काहे नहीं करे हमें अलगे? काहे एक्के में बैठाए रे? बताओ। अरे हाँ महाराज, हमसे बड़ा गलती हुई गए। तू अनजान थोड़ो रहू बाबा, हमरे सब अनजान रहन जौन बाटे, तुहें बतावे के रहा ना बाबा कि जौन बा हमें ऐसे ऐसे कर, तो हम का जानी जौन बाटे। चला ठीक बा महाराज, तुहें जौन बाटे तोहार व्यवस्था अलगे चौका पे होई जाई और तू सानित होई जा। ये चाहत रहन रे, हम ये चाहत रहन, हाँ। अगर हम्मे झूठे कह के ना बैठेबे हम्मे अलग चौका पे, तो यहाँ जितना मिला है, तोहन के जान ले लेब रे, जान ले लेब। हाँ बाबा, जौन बाटे त्रिशूली पाइक जौन बा उतर जा, और तोहार हम जौन बाटे बिहान जौन बा व्यवस्था बनाए दीत है बाबा। ठीक बा बाबा? चल ठीक बाटे, इतना कहा थे तो हम त्रिशूली उतर जात हई, लेकिन हमार व्यवस्था बिहान हो जाए चाहिए, हो जाए चाहिए। एका जान ले कुल मिला, नाहीं तो बिहान जान जाए, जान रे जान। अरे ललका जिज्जी, देखो बड़की जिज्जी ठीक आइ गई, हमार ललका जिज्जी है। अरे ये तोहन का हमें ले आए रे भतरा काटी नाई, कहाँ ले आए रे दादा? ये तो बड़ा मनई से कहूँ कि सुखायो खाई हुआ था रे। अरे बाबा बा कहाँ गए रे? का हमरा लगा कुल हुअत बाटे? करे माई आए, बौरात नाई गए रे तना। अरे बड़कनू जने देखा हमरा बड़की जिज्जी के, हमरा बड़की जिज्जी ठीक होइ गई है, हमारी जिज्जी हो। ई का रे, हमें का भर हरे माई लोग हैं? मन हम तो सही सलामत है ही है। अरे तोहन वैसे दसंग नानी बनत है, नाहीं तो। ठीक है हमारे जिज्जी, तू ठीक होइ जाओ, हमरा सबके का चाही दादा, भगवान बिहान करे तू हमेशा ठीके रहा। ए बड़की अम्मा, अब तू रोज हमें 10 रुपया फिर देबू? भाग दहिजरक पूत, तोका हम दियत रहन का रे, हैं? रोज तो दियत रहन 10 रुपया। ए झिनकुआ क अम्मा जौन बाटे, तनिका तू नाराज ना हुआ। चला आओ चली जौन बा घरे जौन बाटे, मने चाय उय बनाओ, चली पी उई। कल्लू। हाँ बड़के बप्पा। चला तोहरे सब ना जौन बाटे बड़की अम्मा के लिया के लइके चला जौन बाटे घरा, और हम आवत ही बजरिया में से थोड़ा जौन बा 1 किलो दूध लइ लेब जौन बा, चीनी लइ लेब, चाय पत्ती लइ लेब, और जौन बाटे औरो कुछ लावे क होई तो बताई दे। हाँ बड़के बप्पा, गुल्ला ले आए, बड़के बप्पा, गुल्ला खाब। चल ठीक बा, हम लइके आवत ही, ठीक बा?